पंचो, देवेंद्र कश्यप निडर क्यार राम राम। अवधी बुलेटिन मा सबे सुने वाले प्रेमिन क्यार स्वागत है। डारा जाए निगाह उइ समाचारन पर, जौन अवधी जगत मा ई बखत मा छाए रहे। सबते बड़ी खबर तो अवध अंचल के हृदय लखनऊ ते मिली। उत्तर प्रदेश हिंदी संस्थान के द्वारा तमामन पुरस्कार वितरण करे की घोषणा कीन गए है, जहिमा अवध के भाखा, अवधी के कुछ किताबें और लिखइयन के यहाँ सम्मानित कीन जा घोषणा भय है। सीतापुर जिले के अवधी खड़ी बोली के लिखइया और राष्ट्रीय कवि संगम के मंत्री, उत्तर प्रदेश संगीत नाटक अकादमी के सदस्य कमलेश मौर्य मृदु के यहाँ साहित्य भूषण पुरस्कार ते विभूषित कीन जाई। इन्हन के चलो हो दिया बार आई अवधी लोकगीतन के संग्रह याक नीक कृति है। अयोध्या के वासी शिक्षक साहित्यकार खुशीराम द्विवेदी के यहाँ मलिक मोहम्मद जायसी पुरस्कार दीन जाई। यह सम्मान उनका अवधी काव्य संग्रह अचरा मा किताब के लिखे बदे दीन जाई। रायबरेली जनपद के रहे वाले रमाकांत तिवारी रामिल के यहाँ बंशीधर शुक्ल पुरस्कार दीन जाई। यू पुरस्कार उनकी किताब माटी पर माटी के महिमा लिखे बदे दीन जाई। अगला समाचार, अवधी भाखक समृद्ध करक बदे केंद्रीय हिंदी संस्थान आगरा ते मिला। हिंदी अंग्रेजी अवधी कोश बनावक बदे जिम्मेदारी डॉक्टर राम बहादुर मिसिर के यहाँ दीन गए है। डॉक्टर राम बहादुर मिसिर अवधी के यहाँ आगे बढ़ावे बदे चार दशकन ते तन मन धन ते जुटे हैं। इन्हन के संपादन मा अवध ज्योत पत्रिका ढाई दशकन ते अधिक बखत ते निकर रही है। इन्हन के अगुवाई मा लोक भाखा अवधी और बघेली जागरण यात्रा 21 मार्च ते 25 मार्च तक निकर रही है। उत्तर प्रदेश संस्कृत विभाग के द्वारा वृंदावन संस्कृति समागम और महाकुंभ मा अवधी के आन बान शान कल्चर दीदी के नाम ते मशहूर कुसुम वर्मा अवधी लोकगीतन के महक फैलाइन, अपनी आवाज के जादू बिखेरिन, जहिका सुनिके श्रोता समाज लहालोट हुईगा। कुसुम वर्मा अवधी लोकगीतन के अंतर्राष्ट्रीय गायिका हैं। अवधी लोकगीतन के सुगंध लइके कई देशन मा यात्रा करिन हैं। गुआंगदांग वैदेशिक अध्ययन विश्वविद्यालय चीन मा अवधी हिंदी के झंडा बुलंद करे वाले डॉक्टर गंगा प्रसाद शर्मा गुणशेखर के संयोजन मा कोरोना काल मा तमामन अवधी उन्नयन के अंतर्जालीय अंतर्राष्ट्रीय संगोष्ठी आयोजित भई, जहिमा अवधी लोकगीत, नवगीत, साहित्य के चरित्र पर खूब विचार विमर्श भवा। अवधी उन्नयन बदे तमाम विचार निकर के बाहर आए। पिछले दिनन मा याक अंतर्राष्ट्रीय कार्यक्रम मा भाखा परिवार फैसला लिहिस रहा है कि भाखा महोत्सव 2021 लखनऊ विश्वविद्यालय मा 10 मार्च कइहाँ होई, जइमा 20 साहित्यकार मनीषिन कइहाँ अवधी उन्नयन बदे सम्मान दीन जाई। यही साल उत्तर प्रदेश प्रेस भवन लखनऊ मा लक्ष्मण प्रसाद मित्र पुरस्कार डॉक्टर विद्या बिंदु सिंह कइहाँ लक्ष्मण प्रसाद मित्र सेवा संस्थान द्वारा दीन गवा। गणमान्य लोगन के बीच मा मित्र रचनावली क्यार विमोचनो भवा। ई बखत अवध अंचल के गाँवन मा अवधी लोकगीत, फाग, होरी गीतन के धूम मची है। चौतरन और पेड़न के नीचे सांझ सकारे बैठ के चौपाले लग रही हैं। सरसों के फसल पक नहचान है, जैकी कटाई शुरू हुई गई है। लोकतंत्र के परवी चुनाव क्यार माहौल आए गवा है। प्रधानी चुनाव के चर्चा गाँवन मा बड़े जोर शोर ते शुरू हुई चुकी है। कहाँ कौन सीट है, को खड़ा हुई, कौन जीते वाला है, कहका वाट दीन जाए, यही मसलन पर चर्चा घरन घरन, गाँवन गाँवन हुई रही है। ई समकाल मा दुई अवधी के प्रमुख स्तंभ ई देश दुनिया छोड़ के चले गए, जहिते अवधी दुनिया बहुत दुखी है। याक तो माता प्रसाद मितई हैं, जौन झोपड़ी ते राजभवन तक यात्रा करिन हैं। यह नाम ते या किताब लिखिन हैं। दूजे जगदीश पीयूष हैं, जौन अवधी ग्रंथावली क्यार संपादन करवाइन हैं। आज के लिए बस अत्ते। सबे सुने वाले पंचन का याग दाएं फिर ते राम जुहार। अगर सब्सक्राइब ना किया हो तो वो भी कर लें। अगले सत्र में हम फिर मिलेंगे, तब तक के लिए जुड़े रहिए हमारे साथ।